अरे मनफैली, मार डरबे हमें, रहा जो, छोड़ जो मनफैला। गर्मी के सीजन है, कहूँ टूट फाट गए तो पाक आई। हम जैसा जानकारी में नाई भय है, जवन कुछ हम किहन धरन है, तवन अनजाने में भय है, गफलत में होइ गए है भाई। ये कुल जानकारी हमें हुआ तो हमें थोड़ा कुछ करी था। माफ कर दियो हमें, छोड़ दियो मनफैला, बहुत तेज लागत है ये मुगदर हमरे ऊपर। खबरदार है, होइ जायु अम्मा, या जब तक सही सलामत रही है तब तक हमार बियाह न होइ पाई, कौनो कर्मे नहीं होइ पाई। ये हमार बाप नाई दुश्मन हुए, दुश्मन। यही से इनका हाथ गोड़ सलामत रही नाई जाए, चाहे नाई हम रड़ुए मर जाब, हमें लागत है। रुक्यो भर ना, रुक्यो भर ना, नाई हम 112 नंबर मिलाए के अब्बे पुलिस बुलाई, जन्हे हम जेल पहुँचाइब। जब जन्हे उम्र कैद होइ जाई तबे हमार बियाह होइ पाई। और कितना जन्हे टूट फाट के कुर्सी बैठा जो बैठ रहा है, ये बहुत कचुआ दीन हमें अब। करिया सारे तो हमरे लड़का हुआ, हाँ? अब तो हमें पूरा भरोसा होइ गए कि तू सार गजोधर पांड़े के औलाद नहीं हुआ। कहूँ न कहूँ से कौनो दूसर कटिया कनेक्शन लाग है। तै सारे आखिर चाहत का होइ जे, हाँ? हमार कौन गलती बताई? अम्मा तू रुकियो भर ना, इनके ऊपर लगातार ई मुगदर चले, चाहे दुइ चार रोज तक चले। जब ये साल दुइ साल बैठ के हरदी दूध पिए तबे हमरे करेजा के ठंडक मिली। ये हमार बाप न होते तो हम अपने हथवा नहीं मारित, लेकिन का करी, तकदीर के चढ़ाई से हमार बाप होइ गए, इनके ऊपर हम हाथ नहीं उठा सकित। अम्मा जवन कुछ कह सकत हो तो तू ही कह सकत हो, रुकाव ना। अरे थक गए, हाथ पिराए लाग रे बौरहा। हमार दुइनो हाथ अब उठाए के नाव नाई लिया था, तू रुका रहा, तोरे मामा का बलायन है। अब बबुआ जब अइहैं तब इनके ढंग से मर्दन सुमारी होई, तब तक ठहर रहा तू। अब ढेर न चिल्ला, नहीं तोहूँ चार मुगदर मारब अब्बे। अरे राम का सारे बउटट का ना बलाओ रे मनफैली, तही मार ले जितना मारे क होए। तो मार हमें दु चार रोज तक मार, लेकिन वका ना बलाओ। हाथ जोड़ के निवेदन है का सारे बौरहा कम कर मंद बुद्धि का ना बलाओ। नहीं मार डारी हमें, मार डारी रे, रहा दे ना बलाओ। फोन कई के मिनहा कह दे कि हमार मामला खत्म होइ गया है। का रुई? ना, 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 ई ना होइ पाई पांड़े। अब कौनो कर्मे रुके वाला नाई है ई सब। अइहैं हमरे भैया और तोहार दुइनो हाथ और दुइनो गोड़ तुरवा के पलस्तर लगवा देब अपहर, तब हम अपने लड़का का बियाह करूंगी। और तुहैं हाथे गोड़े में पलस्तर लगवा तब बराती भेजब हम। तोहार बहुत होइगा, अति होइ चुकी है, अब बर्दाश्त से बाहर है, अब तुहैं छोड़े वाला ही नहीं है। अरे गौवा भर सब मरि गयो हो, हाँ? क्यों चलाओ बाबू, हमें बचा लियो, नहीं तो आज हमार लागत है बैकुंठ होइ जाई। काका, अरे चलाओ भैया, चलाओ, क्यों चलाओ, हमार जीव बचाओ इनसे दुइनो से, नहीं तो आज तो लागत है पांड़े के आखिरी दिन आ चुका है। बचा लियो भैया क्यों। आज जे यह बीचे मा आइ गा केहू का अच्छा मुगदरा मारब, हमका बता देत है पांड़े। आज केहू का इज्जत सम्मान बचाए के राखब नाई हम। हमरे भैया आवत हैं। अरे पांड़े जी, तू फिर बाज गयो भैया। शिव, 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 शिव। अरे मनफैला, अरे बौराइ गए हो तो, ऐसा बुद्धि विवेक सब धंस गए है तोहार। तोहार आपन निजी आदमी हुआ, वन्हे तो ऐसा बांध के मारा तो कहो, नैहर दिन। तू मने पढ़े लिखे तो हइये हो, यस तोहार दिमाग खराब होइ गए कि अपने बापे का तू ठाड़ होइ के मरवावत हो। तोहरे शर्म नाहीं लागत तनिका भर, हाँ? ये कहाँ के तरीका तोहे सब इख्तियार के है? इज्जत से पांड़े जी का खोल दियो ना, अब्बे हम पुलिस बुलाए के लदवाए देब दुनो जने कहिया। चाहे सारे 10-20 हजार रुपया हमें खर्च कर दिए के पड़े, अब्बे हम मिलौते हैं 112 नंबर। छोड़ दो इज्जत से, अब छोड़ दो, बहुत हो चुका है। मैं बताओ भी ना, हमें सोना बेचारू का धय डंडा, धय लाठी, तो ये सब हलाल के डारा था। तब भल बना है कि शरीफ मनई कहिया जब पाओ तब धई के हेंगाए दियो। शरीफ मनई? कौने लन से शरीफ है? अगर यह शरीफ है तब कि पूरा जवार चोर उचक्का है। इनसे ज्यादा बेकार के मनई यह संसार में क्यों न मिली। तुहैं काका फालतू बतकही न करो, तो ऐसा देख पाओ, देखो मैं ऐसे चला जाओ। जा जैसे ये हमार बाप हुए, चाहे ना हम मारी पीटी, चाहे पीस के पी जाई, ये हमार केहू दूसरे से कौनो मतलब नहीं, जा जैसे। ऐसे कैसे तू पीस के पी जाबो? मने कुछ कानून कायदा नहीं है देश के अंदर। और जो तुहैं मारे काटे के तो ले जाओ अपने घर के अंदर, वहीं मारो चाहे मार डारो। हमरे सब ना आए बीच में बोले चले है बड़की दीदी बनाए। बाप हुए तो पीस के पी जइहैं, ये तो हाथ दादागिरी चलत है ना, ऐसे पीस के पी जाबो। चुप बैठा रहो, जहाँ ठाड़ो नहीं हटी नहीं बब्बा जाई बगरी। अब बलाइ के चार ठा लठाई तब ढंग से तुहें कुटवाइब, मनई होइ जाबो। बाप हुए तब ये मार डरिहैं वन्हैं। ऐसा कौनो मने जंगल राज चलत बा, कानून नाहीं है यहाँ, पुलिस दरोगा नाहीं बा? अब मिलाई फोन पुलिस का और बलाइ के पहले तुहें कनवाई ढंग से, बस मनई धइ लेबो तू। हाँ, सहिन बात तो हुए। आखिर ई कवन तरीका हो? पूरे गाँव का रीति रिवाज खराब किहे डारत बाटे तोहरे दुइ जने भिड़ के। वैसे नैहर दिन तो मानव लड़का लोहरी हुए, बाकी मनफैला तोहरा बुद्धि भरिष्ट होइ गा है। अपनन आदमी का मारत बाटी तू मुकदरा लइका, सवार हो उनके छाती पर। हाँ, काल का नैहर दिन का बियाह गवन होइ जाए, बाँट के अलगट्टे होइ जाए, तो पाड़े छोड़ के तुहें के पूरे संसार में मनई न मिली। ई कवन तरीका हो भाई? तुहें तो समझे बुझे के हबे करी, तू धइ के सवार बाटी बिना मतलब के। अरे कुछ हमरो सुन लेबो, तोहरे सब बड़े धर्म धुरंधर बना हो, हैं? काहे के मारा जात बाटे जान लियो पहले, ओकरे बाद तब बात कही करो। चले है बक बक ललई बतुआई है। 33 साल के उम्र हमार होइ गए, हमरा रापा खेत हो पात तो तनिको नहीं ध्यान दिए तैयार है। ओकरे बाद में बतकही देखो कैसा टपर टपर बोल रहे हैं बिना काम के। अरे तब नास बने का तोहार बियाह नाई भय पावत बा त तू अपने दादा का मार डरबो? उनका बेचारू कौन गलती है एमहन? ऐसा जब तोहार पढ़ाई लिखाई के उम्र रही, कुछ बनाए के उम्र रही, तब तो तू लुखाई करत हो पूरे जवार भरे में घूम घूम के, दुनिया तोहरे नौटंकी आवत रही, कबो स्कूल के लंग झाँके नाई गयो। तब जैसे पढ़ लिख के तू कुछ नौकरी चाकरी में होतो, 10 पाँच कमात होतो, तो तोहार बियाह होइ गए होत। तब तू नालायक हो एकदम से, करिया अक्षर भैंस बराबर घूर गोरल हो, तब के तोहार बियाह कैले? एमहन पांड़े जी के रत्तियो बराबर गलती नाहीं है, वरना इज्जत से छोड़ दियो। नाहीं अब उ नौटंकी हियाँ होई जौन कबो देखे न होबो तोहरे सब। जबरई तो देखो, इनका बियाह नाहीं होबे आवत बा तो अपने बापे का ये मार के आन्हर कर जाए बिला काम का। नाहीं काका, तोहरे सब अबहीं सही बात जानत नाहीं हो। पहिले जानकारी लाई लियो, ओकरे बाद तब हमरे लड़का का बुरा भला कहो, का जाने रहने बात जाई बगा जब्बे। तो बताए दो अब आखिर का पांड़े जी घर फूंके बाटे जौन तो सब उनके ऊपर भिड़ा हा। का कही काका, कहत शरम लागत है। पांड़े जी इतना घटिया आदमी है, मने जेकर कौनो जवाब हइये नाहीं है काका। नैहर दिन के बियाह है रहा कुकुर भूकवा से, तो बातचीत सब फाइनल होइ गए रहा। तब मने सब तय तमाम होइ गए, लेन देन कुछ हइये नाहीं है। हमरे सब दहेज प्रथा के एकदम खिलाफ बाटेन, लड़की छोड़ के बाकी हमें कुछ चाहते नाहीं रहा। तो ना तो तय तमाम होइ गए, कुल मने ठीक ठाक फिट होइ गए। अच्छा, तब का भय? तब का होए रहा काका, जैसे लियन दियन नाई करे के, ठीक है, कौनो बात नाई है, बाकी लड़किनी तो ढंग के चाहबे करी, रंग रूप, कद काठी, चाल ढाल कुल ठीक ठाक रहे। इहे कुल फरियावे के मारा हमें सब गए रहन लड़किनी देखाए। अच्छा, तो हुआँ पांड़े जी कुछ खेला कइ दिहिन है को हो? अरे खेला का करिहैं हरमियाऊ, जब हमरे सब हुआँ लड़किनी देखे पहुँचन, उनके परिवार में गयन, तब ई थाह लाग कि लड़किनी के अम्मा के साथे तो पांड़े जी पहले से पेंग लड़ाए रहे हैं। सारा खेल पहले से केहे सेट बाटे आई। तब का कौनी मेर हुआँ हम बियाह कइ देई अपने लड़िका के, जहाँ लड़िका के बूढ़ा के साथे पांड़े जी खुदे पेंग लड़ाए रहे हैं। अरे अब काका कुछ पूछो नहीं, इतना कमीना मनई बाटे पांड़े कि जेकर कौनो सीमा नहीं है। इलाका नहीं छोड़े हैं, केहू दूर दूर तक नहीं बचा है जहाँ पांड़े जी खेल न गए हुए। तब एस मनई का का करी हम? बिना मारे तब का कइ डारी हमरे सब? नहीं, नहीं काका, ये सब झूठ बोलत हैं, एकदम साफ साफ झूठ बोल रहे हैं दोनों जने। हमार उ पुरान खेला रहा काका, उ 4, 6 साल, 8 साल पहले के मामला रहा। तब वो बबका खत्ती लइका ये सब हमें आज मरी है, आय? ई तब गलत बात है ना। जब जिंदगी हमार लम्बा बीता, 50-55 साल के उम्र होइ गए, तब हम कहाँ कहाँ कौन कौन खेला हम किहे हन, यका थोड़ा हम कुछ नोट कइ के राखित है। जब जब मौका मिला तब अपन हम खेल गए रहब। हमें का पता कि वही घर में यह सब बियाह क हामी भर लिया है। हम तनिको भर जानत होई, सिनाखत पाए होई, तो हुआँ कतई जाबे न करित हम बियाह गवन के प्रस्ताव लइके। बतिया तो खैर पांड़े जी सही है कहत बाटे। जैसा जौने लड़किनिया से नैहर दिन के बियाह तय करे वाला चल रहा है ई प्रकरण, उ लड़किनिया तो ठीक है ठाक बा मनफैला। तो अगर लड़किनी ठीक हुए, रंग रोगन, कद काठी, चाल ढाल, बात व्यवहार कुल ठीक हुए, तब बियाह लियो कइ। ओकरे महतारी से तुहे का लिया ला देख, ओके साथे थोड़ा कुछ रहा खाया ना, हैं? बताओ, हम जैसे लड़किनी देखो, अगर वो ठीक ठाक है तो बियाह कर लियो। बाकी महतारी बाप काव कह रहे अपने जिंदगी में, कब केकरे साथे घूमे टहरे रहे, यका बहुत ढेर ना तजबीज में बाझो। का बात करत हो काका? मन लड़िका के बियाह कइ लियई, अब ये सब समधियान होइ जाई ना हमार। हुआँ पांड़े जी जाए के अपन कहानी गावे, तिसरिया जाए के लड़िका ससुरारी बैठा रहे, तो ओका खट्टी क्यों का करी? हैं? ई ना हो पाई। हम जीते जी तो यह मियाँ ना होए देब, बाकी चाहे जवन होए। अरे नाही मन फैला, कौनी मेर बात करत हो? जैसा शुभ शुभ बोला, ई कुल पहले से काहे दिमाग में खुराफात पालत हो भाई? पांड़े जी का पुरान किस्सा रहा, अब किस्सा कहानी किस्सा रहा था। अब फिर बुजुर्ग तो होइ गए होइहैं, जकरे हियाँ बियाहवा तय करे गए रहो तोरे सब, वह महान आई जइहैं पांड़े जी। जतना हम पांड़े जी का जानित है, बड़े अनुभवी और बहुत पारखी आदमी हैं वह। तब ई कुल मामला न करो। सब देख सुन लेहे बात, जब केहू के लड़किनी, तब देख सुन के वका मिनहा नाई करा जाती, ठीक बात नाई है। ऐसे सामाजिक निंदा होत है। लड़का वो तो आपन तू देख लियो कौनी मेर बाय, हमार कहा मानो तो बियाह तय कइ लियो, बढ़िया प्रेम से मेहरारू पाए जइहैं नैहर दिन, सुख से जिंदगी जिए लगिहैं। अब पांड़े जी का छोड़ दियो। जैसा जवन कुछ ये 5-4 साल पहिले कह रहे, वका खरती मतलब भरे तू मार लेहे बाटियो। अब इतना ना मार दियो कि बेहाल होइ जाए, हाथ गोड़ इनका नाकाम होइ जाए एकदम से। हमार तो यह कहा भाई, बाकी तोहार अपन निजी मनसेधू हुए, जस तोहे सबका परे तस करो। का भय रे बच्ची, का भय? हैं? फिर ये सार तुका परेशान कीन है, हैं? तू बीचे से हटो, बीचे से हटो, ई डंडा लाठी किनारे करो, हमार हथवा बहुत है। आज तो जीजा तोहार हम ऊ हाल करब ना, अरे कि बहुत दिन तक तोहरे याद रही हमार मारू। पिछले 6 महीना में जतना जांगर हम इकट्ठा किहन है, कुल तोहरे ऊपर खर्च करब आज। हट बच्ची, बीच से हट जा, बीच से हट जा, देखता हूँ इनको क्या कैसे करना है। आज के मार तू भुलाबो नाहीं जीजा, बहुत दिन तक नाहीं भुलाबो। हट जाओ, बीच से हट जाओ, कोई बीच में नहीं आएगा, खबरदार। नहीं, नहीं, मरकाहे भैया, तू पहले बात का समझाओ। जैसा तोहार बहिन जवन है ना, वका हम बहुत मोहाइत है, बहुत ज्यादा। वतना तू कब्बो सोच नहीं सकतो कितना मोहाता हूँ। तोहे ना विश्वास हुआ तो हमार करेजा फाड़ के देख लो, वकरे अंदर खाली तोहार बहिन, दूसर केहू नाहीं है भैया। ना तू हमरे ऊपर टूट पड़ो बाबू, तोहार बहिनिया जतना मारे के रहा मार चुकी है, पूरा दहिया में कौनो जगह बची नाहीं जहाँ करिया न होइ गए हुए। तू खाली छोड़ दियो भैया हमार। भगवान तुहे और जीव जांगर दिए, तू और बलशाली होइ जाओ, दिन दूना रात चौगुना तोहरे जांगर बाढ़े भैया। लेकिन वका तू हमरे ऊपर इस्तेमाल न कर मरकाहे बाबू। तू हमार सार हो, अकेला बाटे, तुहे हम आशीर्वाद देइत है कि तू पूरे वर्ल्ड में सबसे ढेर जंगराइत होइ जाओ। मतलब जांगर होइ जाई तो तू हमरे ऊपर का इस्तेमाल करबो भैया, माफ कर दे बाबू। ना, ना मामा, छोड़े वाला कौनो टहल के है नाहीं है हमरे बप्पा। तू देखा जो आज, देखा जो तोहरे देह में केतना जांगर है, न तेका धई के गौंज दियो मनई होइ जाए तो। ऐसा कैसा धई के गौंज दिया है? में ठट्ठेबाजी हुए कौनो? जंगल राज चलत है हियाँ? ए मरकाहे, इज्जत से वहीं ठाड़ रहो जहाँ ठाड़ हो। जब पांड़े जी का छुई लिहो ना, तो अब बस 100 लठैत बलाई मार के दहिया पर गर्दा कर दे हैं, तोहार भुला जाबो तू केहू मारा पीटा। मैं देखा भी है, गाँव में चढ़ कर आए हैं ये पांड़े जी का मारा, इतना बड़ा ये बाणासुर होइ गए बाटे। मने हमरे बहिन को परेशान करता है तब तो तुम लोग नहीं आता है बोलने के लिए, हैं? चले है बड़का दुहाई दौड़ाई। हट जाओ बीचे में से, वो हमार बहनोई हुआ, नहीं मारी चाहे काट डारी, तो है सबके हुआ बोले वाले। बस जबान जहाँ है वहीं राखो मरकाहे। तोहार बहनोई हुए, तू लइके जाओ अपने घरे, वहीं मारो चाहे मार डारो, हमें सब नाहीं बोले आई। तोहरे मोहारे पर तोहार बहनोई हुए, और इनके मोहारे तू इनके सार हो, रत्ता बिरत्ता कुछ नाहीं जानित हमरे सब। जवन कुछ करे को अपने घरे दुआरे बैठ के करो, हियाँ राही में नौटंकी बिल्कुल न बर्दाश्त करब हमें सब। जानो कि नाहीं जानो? बस छुआ भर ना पांड़े जी का। मन फैला, बात बहुत ढेर बढ़ाए कौनो फायदा है नाहीं। उ सब पांड़े जी का पुरान कहानी रहा, वका कुल भुलाइ जाओ, लड़का के बियाह फाइनल कइके कर डारो। बस इहा एकर हल है और कौनो हल है नाहीं। इहै तो हमहू चिरौरी करित है 2-3 दिन से। जैसा जब लड़िकई बुद्धि रहा, जवान रहेन, देही म तमाम खून जांगर रहा, तब आखिर अब क्या नाई खेल खेलत है। वही मेर हमहू से थोड़ बहुत मिस्टेक हो गया था, तब ओका खत्ती जियरा लिए बाझी है हमार। अब ई गाँव का मसला हुआ, तोहरे सब बीच में आए हो, तना चिरौरी मिनती करत हो, तो भले हम छोड़े जाइत बाय पांड़े जी का, और जो है छोड़े वाला कौनो टहल के है नाई बाटे। यानी के यस घटिया मनई संसार में तो दूसर हेरे लागो तो न मिली। अब वह घटिया हुए चाहे गंधात हुए, वसे कौनो मतलब नाई है। हुए तो तोहार अपन आदमी, लड़िका का बियाह तय कइ लियो, अगर कुछ गड़बड़ न किहे हुओ, उ तो पांड़े जी के आपन खेती बाड़ी हुए, वका निरावा भौरा करिहैं कब्बो कब्बो, तो वहाँ तोहार कौन बगड़ जाई कुछ, ठीक है? हमार तो भाई है कहब है। ई जबरदस्ती हुआ है, साफ है साफ जबरदस्ती हुआ है। हम बताओ, कलपित है इतना दिन से, हमरे लंग के ध्यान देहिन का नाई तैयार है। नहीं, नहीं बेटवा, नैहर दिन तोहार बियाह होई, होई के रही। ई जान लियो, वादा है पलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले के। चाहे जौनी मेर करे के पड़े, तुहैं मेहरारू देवाए तो रहब, अब यही सीजन में देवाई, तू हालव ना, संतोष करो थोड़े। अपने दादा का छोड़ो, पहले बस ठीक ठाक हुए, तब तोहरे बियाह के प्लानिंग करा जाए।